जांगर नाई लागत कि जाए हम घसर घसर माज ली। अबे तार मम्मी सूती रही, अब उठिहैं त हम्मै चार बतिया दिहैं। बर्तना नाई माजे हैं अब्बे, हम का करी, भूख लागे हमते। दादी, एक काम करा, तू रोवा ना, चुप हो जा, हम तोहरे साथे हई। ले केरा लान है, आ तू ले खा ले, तार भूख खतम हो जाई दादी। है। ए बाबू, ई केरवा कहाँ से लायो, कैसे लायो है? कहूँ से पैसा चोरा के तो नाहीं लायो हो बाबू? तहार मम्मी जान पइहैं ना तो बहुत मरिहैं तुहैं, हमहू का चार बात दिहैं। नहीं दादी, ये हम अपने पैसा कमाए के लाने, जानते हो? एक जने का डल्लफ ओझ गया रहा, तो फिर हमार डल्लफ जे निकलवाई दिए ना, तका हम 50 रुपया दिए, तो उनके डल्लफ में हम धक्का मारे ना, धक्का, डल्लफ निकल गया, हमें 50 रुपया दिए, तो वही का हम केरा लाने दादी। हाँ। हमार नाती जुग जुग जिए। ठीक बा बाबू, हम खाई ली थे। बहुत ही मीठ केरा लायो बाबू, जीव खुश हो गया, तबीयत खुश हो गया। खाई ले दो चार ठो, तो खाई ले, खाई जाओ, हमार तो पेट भर गया। और जौन बाकी बाटे ना, तने रख देबे, साँझी के खाई लेबे। अरे दादी, ऐसन गलती ना कियो, पूरा खाई लो गपा गप। आ छिलका हम उठाए के ले जाई, कहूँ बहाए आई ना, हमरे मम्मी का जनता है, जो कहूँ देख लीन। अच्छा, त आड़े आड़े माल कट रहा है, तब त भुखिया नाई लागत। अरे बाप रे, मम्मी आए गईन। कहाँ टेढ़ा, ई कहाँ पायो माल जौन गप कटी हूँ गपा गप? अरे दुल्हन, ये बेटउआ नतिया हमार लइके आ है। का रे करठवा, बता, बता तो कहाँ से रुपया चोराए? बिना पूछे हमसे, काहे का लइके आए? बूढ़ा का कुछ खवाइस, काहे खवाइस? अरे मम्मी, हमार बरवा छोड़ दे, छोड़ दे मम्मी, मुड़ा में से बरवा उखड़ जाई, बहुत पिरात है मम्मी, छोड़ दे झटवा, हम रुपया नहीं चोराए रे मम्मी, हम मजूरी कइ के लाने, 50 रुपया कमा दे, वही के खरीद के लाने, छोड़ दे मम्मी। अच्छा, तो घर का हम कोनो काम कही था, तो तू बच्चा हो, कइ नाई पइबो। आई टुढ़िया खाती मजूरी करे जाता हो, तू कर हो। बड़ा मोहाय कही ठंडी में केरा हुरावत हा, निमोनिया पकड़ ली, क्या दवाई कराई? ए दुल्हन, छोड़ दिया, छोड़ दिया, हमरे नतिया का उखड़ जाई बरवा का, बेचारा का पिरात होई। छोड़ दिया दुल्हन। ए मम्मी, छोड़ दे, हम जाई, हम भाग जाई ऐसे, हम कबो कुछ ना लाई दादी खाती। छोड़ दे मम्मी, हम भाग जाई, ए, छोड़ दे। दहिजरी का पुताऊ करत हऊ, आज के बाद जाओ तू बुढ़िया के लगे फटके ना, तो तहर टंगड़ी हम तूर दिया। आ तो तू ही कारणी है बूढ़ा, तू ही सिखावत ही हो लड़कन का, बाबू ले आओ कुछ खाई। रुपया पैसा नहीं कमाता है, कहाँ से लइहैं? चोरी चपाटी तक करिए। जाइत ही देखी थे अब्बा, परसिया में हमरे रुपया रहा, जो निकला हुई ना, तो अब तोहरा भद्दरा बनाई, अब करठऊ भद्दरा बनाई। अभी नलखवा, भी नलखवा हुरे बैठ गयो, नलखवा पर बर्तनवा रखा बाटे, ओका क्या माजी? तार बप्पा आइहैं मजिहैं, टूड़ा। अरे दुल्हन, बप्पा माई ला काहे चढ़त हो? हमार बप्पा तक कितना जुग बीत गए मरे। आओ, हम माज देबे, हम माज देबे दुल्हन। वही नलखा पर बर्तन कपड़ा कुल रखा बाटे, बर्तन माजो, कपड़ा धो, टूड़ा। ए बनवारी क अम्मा, बनवारी क अम्मा, हाय हो। आई का डैनिया परपंच चाही। ए टूढ़ा, हम जाइत ही, आवत ही, जो चुगली चपाटी हमार बतुआनू ना, तो तू जानबू। अरे बनवारी क अम्मा ही बैठी है, बाकी घरान बोलियो नहीं। अरे वो दीदी, नाई बोल पाने, का बात है ना कि केरा खात रहन, त मुँह में भरा रहा, त वही से नाई बोलन। अब आ गई है त बैठा सुहताई लिया। सुहताए वाली बात नाई है छोटका, तुम्हें देखे आन ना कि कुछ देखी खाए पियो कि नाई खाए पियो, ना खाए पियो तो अपने घर से हम ले आई कुछ बनवाए के। हमरे पतोहिया भी नौ खवाए, खाना पानी सब कुछ रेडी कर देती ही, हम तो खाए आए हैं। अरे नहीं दीदी, हम खाए न। हमार मन रहा केरा खाए का ना, तो हमार पतोहिया लाई भी ना खाए। देखते ना कितना केरा खाए हन। यह देखा, यह तना कुल्ले केरा खा खा छिलका छिलका बहाए बाटी हम। तू हमें उल्लू नाय बनाए सकतू हो छोटका। हम जानी तो है कितना काबिल तू पतोह पाए हो। आ जवन पावत हो ना, यह तहार नतिया चोरी चुप्पे लावत है। कबो जलेबी लावत है खवा देत, कबो समोसा लावत है खवा देत है चोरी चुप्पे से। अपने पतोहे खाते तो कुछ पाए नहीं सकतू तू। पानी पावत हो, एक ठो सूखी रोटी पावत हो, ओह धन के लालच में। जहिया तू अंगूठा धई दियो ना, खेत बारी ओकरे ना होई जाई, तहिया ऐसा तुहे ढकियल के, आ ढकेल के ले जाई वृद्धा आश्रम में बहाई दी। एका जाने रहो, यही सब तुहे हम समझाई थी कि अंगूठा धरियो ना, हाँ, कागजा पर यहाँ। अरे नाही दीदी, हमरा पतोह नीक ही, इतना ललचही नाही ही, हमार सेवा संग्रह करत ही, सब कुछ करत ही, हम काम धाम नाही करे पात है, यह कि तबियत खराब है तो बैठी रही थी, और कोनो बात नहीं दीदी। हमका सब कुछ पता है, भूसा पर ना लीपो, ओ छटका। अपने पतोह का तना तारीफ ना करो, तारीफ लायक नाई ही। हम कही थी कि चलो तू हमरे नावा लिख दियो, चाहे हमरे बेटवा के नावा खेतवा लिख दियो, चलो तुम्हें हम रानी बनाए के रखब, महारानी बनाए के रखब। जानू, हम कहे जाई थी, सोच विचार कर लियो। दादा रे दादा, आज सुन लिहन, आड़े आड़े दोनों जनी का गुल खिलावत ही, रामई जाने। अच्छा त टूढ़ा, तू आपन दुखड़ा यार वार पुपुआत ही वे, पुपुआवत ही तब त जानत ही कि का बीतत है तहरे पा, तू ऐसे सुधरबू ना। अब उठ परही लागे, कल्ले मा चल के बर्तन माजो। हे भगवान, जेका ऐसन पतोह दिया, तेका बुढ़ापा भर जिंदा ना राखो। जवानिया में उठाइ ले, तेका जवानिया में उठाइ ले, पतोह आवे तैसे। कहा बनवारी का महतारी, आपन दुख छुपावत हो हमसे? का तू कुछ काम नाहीं करी, बैठ के आराम से खाई थी, त ई का हुए? कुलिन घर का बैठ के कपड़ा धोवे बैठी हो। अब त हमरे रिसिया लागत बाटे, देखत हो काकी, बूढ़ा कमने कहन खटिया बैठी रहो, हाथ गोड़ा न भियो ठंडी भैया, बाकी ये मनती नहीं, कहती कि हमरे बैठे रहाई से नहीं रहत। ये देखावत ही लोगवन का, जे देखत कहा कि बुढ़िया से काम करावत हिन, केतना इन्हें मिनहा करी थे, ना धो कपड़ा, ना धो कपड़ा, ना धो बर्तन, खाए लियो खाना और थरिया वही चौका में छोड़ दिया, लेकिन ये मनती नहीं है। अब इन्हें का करी हम? अरे बच्चा, उ त हम जानता है तहारे लीला, तहारे बुढ़िया खेल जानित है, तहारा खेल जानित है। ए बूढ़ा, हमहू तहार खेल जानित है। तू हमरा बुढ़िया का सारा खेतवा बरिया धना जायदादवा लिखाई लेबे हो, हमहू तहार खेल जानित है। हाँ? ए बच्चा, हमें धन का कौनो लोभ नाई ना, हमरा बहुत धन धरम बाटे। बाकी जस तू सांसत के हो अपने बुढ़िया का ना, इसके करत अरत नाई। इतना धन इनके नावे गावे है, तौन इनका तू सांसत के आयो। अच्छा, हिया केहू का लिख पढ़ी दी है, तो हिया तू पानी ना देबू, पानी केहू का लिख दिए, वह ठीक है, सुखमा जिंदगी तो कटी। ए बूढ़ा, तू अपने घर का हालत देखा, दूसरे के जिंदगी में ना टांग ना घुसियाड़ा करो। निकल जा हमरे दुआरे पर से, निकल जा ही लागे। आ के मरा जाता है तहरे दुआरे आवे खाती? यह हमारे देवरान, हमें महात रही, हमें का महात रहे, यही के मुँहे चली आई थी। बाकी इतना सांसत एकर करत हो ना, बीमार रहत ही, दर दवाई नहीं करौतू है। लानत है ऐसन पतोह पर, लानत है। हम कही थी बूढ़ा निखरी लिया हमरे दुआरे पर से। बहुत हद कइ दिहु तू बूढ़ा, बहुत हद कइ दिहु। हाँ, हमार चुगली चपाटी करत करत तू हमें कचवाए दिहु। चल हम तुका ये रहे ना दियब, चल तुहें वृद्धा आश्रम में छोड़ आई। हाँ बच्चा, हमें छोड़ दे दुल्हन, हम घरे पर ही रहब। हमें एक और खाब दिया चाहे न दिया, तार दुआरा रखाइब। हमें वृद्धाश्रम छोड़े न लइ जा, न लइ जाया हमार बच्चा। जकरे केहू नाहीं रहत, तेही का चाहे जहाँ जे कहे आवे त, हमरे तो बेटवा, बेटा, नाती, नातिन, हमरे तो सबके भरा पूरा है। हम काहे जाई वृद्धाश्रम, हमें घरे लइ चला दुल्हन। बस चुप ही परी रहा बूढ़ा, खाए खाए तना मोटान हो, बुढ़ाई गयो तब 1 कुंटल भरे के हो, अतना गढ़ू तुहे लादे हन, यह काफी नहीं है। अब तुहे वृद्धाश्रम का करे हम छोड़ब? वृद्धाश्रम छोड़ब, तहार बेटा आई, वैसे बलाए लाई तुहे, तहार नाती मोहाई जाई तुहे बलाए लाई। तुहे ऐसन जगह ही छोड़ब ना, ऐसन जगह ही छोड़ब कि तू लौट के आवो ना। टूढ़ा नहीं तो अपने बेटवा से शिकायत करिए हमार। हाँ, नाती बाबा से कही है, अड़ोसी पड़ोसी से करी है। हम तो कहा रही, अब हम दिखाई तुम्हें अपन कला। चला। हाँ? अरे मोरी मैया, अरे का भई अम्मा का, का भई अम्मा का रे छुटकी, कहाँ लेके जाती ही? आ जीजी, कहू नहीं, ये अम्मा कहत है ना कि तुमका कमजोरी है गा, कमजोरी। ता ये ले जाता है चेकअप करावे, डॉक्टर का चेकअप कराई दी, ता ये लगे टानिक वानिक ले आई, बढ़िया दर दवाई। अब वैसे का ले, नुकसान करे, फायदा करे नहीं, ठीक है ना? तो ले जाब दिखाइब, चेकअप कराइब, ये लगे दवाई लाइब। अच्छा, अच्छा, तो खाली कमजोरी है, तो कौनो बात ना, हम तो जानी गरुआ आई गई हैं। तो कहते तो हमहू ललकी ना चली थे, चलो, हमहू ललकी चली थी तहरे साथे, अम्मा का देख रेख करा जाई। अरे मोरी मैया, ये हथिया लागत बा हमार पिलनवा चौपट कई दी। अरे नाही हमार जीजी, ऐसन कौनो बात नाही है। और जानतू जने अस्पताल ले जाइत है ना, इतना भीड़, इतना भीड़ है जीजी कि वह ढेर मनई के रुके नाई देतीन। मरीजा के साथे खाली एक्का गर्जन जाओ। हाँ, अब ज्यादा जाबो तो भगाई दिहे जिज्जी, बेइज्जत हुए से का फायदा है? तही नाते कहती जिज्जी, तोहरे लोग परेशान ना हुओ। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो नहीं। ज्यादा खाए के लाया, बढ़िया से चेकअप करायो, बढ़िया से तर दवाई करायो अम्मा का। हाँ, बूढ़ पुरनिया दुआरे बैठी रहती, ठीक रहत है, जाओ। अरे दखिनैया, ई अम्मा का कहाँ ले जाती? इनका खेतवा ता बैनामा करावे ले जाती का? तब इतना जंगरा भा बा कि अकेले लाद लिही बुढ़िया का। अरे नाही रे ललकी, बेचारी लइ जाती ही बूढ़न दवाई करावे, ऐसन कउनो बात नाही ना। दवाई करावे, हैं? कहा अम्मा, तू अपने मुँह से बोलाओ कि कहाँ तुहे लइके जाती ही, बैनामा लिखावे कि दवाई करावे? बोला हो अम्मा, बोलाओ। अरे बहिनी, अब हम का बोली, का कही? कही त मरी जाई, ना कही त मरी जाई। ताहू है ललकी, खुद खुद एक एक बात निकारत है। अरे का बेचारी का दिक्कत सहे का कउनो जरूरी बाटे? लादे बेचारी ले जाते, बूढ़ा का दिक्कत है, तब तो ले जाती दवाई करावे, हैं? नहीं तो अब चुप्पे मारे रहो। बुढ़िया का हालत खराब है, नहीं बोले पावत ही, जांगर नहीं है, टॉनिक वानिक लाई, ताकत का सुई लगवाई, दर्द दवाई कराई, तब तो बुढ़िया बोल पाई। बुढ़िया का बलकारे बाझी ही, हैं? जा रे दखनैया, जा बहिनी लेके जाता है बुढ़िया का दवाई करा। हाय रे मोरी मैया, टूटी गा हड्डिया गड्डिया, दादा रे दादा। हे दुल्हन, तो का रे दवाई करावे लगा, ये तो हमें कहाँ ले आयो? हाँ, तो इलाजवे करावे तो तहार लेके आए ना। हाँ, अबही नहीं समझू तू? केतनी बार कहन कि आपन जायदाद सारा हमरे नाव कइ दियो, तू नहीं मानियो। तो तहारे सबसे बढ़िया इलाज है, इतना घना घोर जंगल है ना, यही हम तुहका छोड़ के जाइत ही। सांप गोजर बिच्छू जाए दियो, भेड़िया है जंगल में अधिकार है भेड़िया, तहारी एक एक अंग नोच ढरी है कुल। अब हम जाइत ही तुहे ही छोड़ के। ना करो खेत बारी हमरे नाव, दूसरे कौनो बुढ़िया का जाइत है खड़िया के आ लिखवाई ले अब। अरे हमार बच्चा, ये हमार पुतऊ, ये हमार लल्लू, हम यहाँ ना छोड़ा, यहाँ ना छोड़ा, हम मर जाबे, मर जाबे। चलो, चलो, यही लागे हम कुल आपन जायदाद तहरे नावे कइ दीत ही, यही लागे। ही एक्का मिनट न दिया लागी, चला अंगूठवा हम धई दी, बाकी हम मारब ना। तहरे जिए अब कउनो फायदा नाहीं है बूढ़ा, तहार जायदादवा तो हम वैसे ही लिखवाई लियब, कउनो बूढ़ खड़ियाई दियब, बताई देब कि हमार सास हुए। हैं? काहे के जिंदा रहा चाहत हो, अपने शरीरिया के दुर्गत करावा चाहत हो, तो यही रहो, तुहे हम भेड़ियन के हवाले छोड़ के जाइत हई। हे बच्चा, ऐसन ना करा। एकरा जिया हमार नतिया कहत रहा कि दादी, या तुहे मम्मी खाना बनाई देतिन, घर से निकारथिन, त हमहू बड़ा हुआ, शादी होई, हमार दुल्हनिया आई, त हमार दुल्हनिया हमरे मम्मी खाना बना दे, घर से निकारी, अच्छा का बर्तन करवाई, काम करवाई, दुल्हन। हाँ? अरे मोरी मैया, भुरकी भरे का बाटे नाई, इतना दिमाग लड़ावत है। कहाँ से आइ गा इतना दिमाग के कटठवा का लगा? तू ही सिखाए होई ये टोड़ा, तू ही ओकरे दिमकिया माया का कुल भरे होई। नाहीं दुल्हन, हम कुछ नाहीं सिखाएन। मने उ देखत नाहीं है बेचारा, देखत है कुल कि कवन मेर मेरे दादी के साथ हुआ था। ठीक है, देखत है बेचारा, तो जैसे देखत है तैसे हमरा साथ करी, और का होई, तो जब होई तब देखा जाई। बाकी अबही हम तुहे बक्सब ना। यह मेर ओका घोर के पियाई हूँ ना कि पूछे के तो पूछबा करी कि दादी कहाँ गई। हम कह दिया कि अस्पताल में भर्ती कराएन ना, दवाई कराएन, ठीक हो गई, चली गई अपने बहिन हिया। हे दुल्हन, हमारे नाती है जड्ड हम जानित ही, उ जाई अपने बहिनी अभी हमरा पहुँच जाई, तब का करबू? टूढ़ा नहीं तो तोरे बहुत पर निकरी आवा है। ए, गोरी में टांग लटका है, अब बात निकरत है देखा। अब हम बलाए दीत है भेड़िया, आवे तुहे नोचे, आ जाइत है हम अपने घरे। आओ, आओ, आओ भेड़िया, आओ। अरे नहीं, नहीं बच्चा, ऐसा ना करा। हमारा बच्चा, हम जिंदा कुल न चाहिए, जिंदा न चाहिए, बहुत तकलीफ हुई। ये हमें ना करा या दुल्हन, अपन सब कुछ धना तुहे दे दिया। दुल्हन, दुल्हन, खेत बारी कुल दे दिया। ऐसा ना करा।